दिमाग खराब बाटा है। अरे हे भौजी, काहे मारत क्या है? ये तो तारे निकवा कल्लुआ दुलरुआ पतिया है। तू तो ना बोल्या, निकल ले यहाँ से, बता देते साले, तू झकता ही रहा था कतौ न कतौ से। अरे तो चिल्लाहट होत यार, पड़ोसी सुने ना का यार, ऐसे बात करता है। वो त्योहार के दिन मारे यार किचकिच के यार। अरे यार का बताई, त्योहार एक दिन टेंशन है, टेंशन मिलत ही है। खाते भाई। हाँ। आज तुम जानत हो जीता है खूब, खाते 2-4 हजार उधार दे देते यार। अरे नहीं, आए बात हियाँ जलेब नमक छिड़के, जीता है। भौजी हो, ए भौजी। का भा? या बतावा, आज दिवाली के दिन आ, तब जुआ खेलत रहन। तू रोज रोज जुआ खेलत है, त्योहार एक दिन जुआ खेले पहुंच गया है, ताए दिमाग खराब बाटे। वो इनका समझाए कि आज तो कम से कम न खेला, तू तो कहन अमावस जगावत है। तू तो बोला ना, बता दे देने, मारू देब तोका हम। कम मार देबे, बेचारा लिया के आए बा तो गलत करे बा ना, लिया के आई हियाँ चला आए बा तो। इतना मस्त बाजी लगी रही अबकी जौन आटे, अबकी तगड़ा जीते। वो हम तो ना रहे ने। हमका उल्टा सीधा बोलत रहे ने। तू काहे ओका उल्टा सीधा बोलत रहे है? अरे पगला नहीं, यहाँ का, एका सारे को उल्टा सीधा इतना बोल रहे कि कबो खेला ही नया देखा। चला जाए दे, चाहे जुआ खेल के लाओ, चाहे कमाए के लाओ, पैसो तो लावत बाटेन घर में, काम तो चलत बा पैसो के। बस, बस। सामान लावत बा, इतना पैसा कम बा, जाते हुए पैसा ले आवे, लेके जाओ सामान लेके आया, अब कतो जाया जी ना आज। यही तरह काम होत रहा, तब तो बाटे न लगिया। है ना, ल्या कापी में लिख ले जौन जौन गिनाउब हम, नहीं तू भूल जात है। आज केतना सामान लावे का जौन हम पूरा खर्रा लिख के लेके जाए। अरे अब दिवाली है तो दिवाली में ढेर सामान ना आवा। अच्छा बोला। पहले घर सजावे भी लाई ला झालर। झालर एक ठी। और एक ठी ना, दो तीन ठी लाई ल्या रे, इतना बड़ा के घरो तो बा आपन। अरे दो तीन ठी नहीं तो 1000 ठी लाई ले, बतावत या, चला तीन ठी कह देत ही। मोमबत्ती दियाली। मोमबत्ती। दियाली। पड़ाका उड़ाका लाई ले हउर। का होए पड़ाका, हैं? दगावे भी ना हो के था भी ना। हाँ, चला धोती जरा रे, जौन आटे बाद में उहे हम खरीद के लाई, हैं? कम से कम ई बहाने तो खरीद के लउबे। नहीं, पड़ाका ना आए। अच्छा, छुरछुरिया लाई ले, पड़ाका ना लउबे तो। चला, छुरछुरिया। और खाए पिए में लिख ले 1 किलो मिठाई। 1 किलो मिठाई खाबू? हाँ? तो का महीने के ले खाबू? घर में मनई ना बाटेन का? चला, ठीक है। और जौन खिलौना मिलत है, इतना बड़ा बड़ा रहत है, चीनी के बना रहत है, ओका लाई, चूरा, गट्टा। अरे आराम से बोला, मशीन ना होइ जाए, लिखत ही। अबे हम भुलाए जब तक फिर अपने दिमाग से तो लाए ना सकबे तू। नहीं, हमारे दिमाग है ना, जैसे तू बतावे बैठी है। बहुत तोरे दिमाग बा, दिमाग है होत तो आज ये ना होइत, पता नहीं कहाँ पहुँच गए होइत। हाँ, बतावे बैठी है, हमारे दिमाग ही ना है बा, दिमाग है रहन तबे तू हियाँ चली आऊ हूँ, समझत है कि नहीं? ना दूसरे साथे बियाह होइ गयो होत तो है। अच्छा चला लिखा, लड़ा जिन त्योहार के दिन, ठीक बा? और? का का लिखे बाटा? अरे अबे हम एक चीज फिर गिनाई तो का? अरे खाए पिए वाले में पूछत है हम। अरे हम है लाई, चिउरा, मिठाई। अरे चला बस करा। अरे लगभग और साग सब्जी में लिख लेना, कम मीठे खाए के रह जाए, कुछ पकवान उकवान न बने। अरे अब बोला, पकवान खाबू तू? पनीर लिख ला, रिफाइंड। अबे रिफाइंड ये तो आ रहन, का होई? तो रोज रोज पकौड़ी ना बनत? पकौड़ी बना बना रोज तू खाती है, तबे शरीर या पकौड़ी ऐस होई जात है। और अपने मन से लाई लिया, ठीक बा, तो हम गिनउबे न करब सामान है। चलो ठीक है, लाओ पैसा। ले, और जौन बचे हमका लौटा दे, बता देत ही। हाँ, हाँ, ठीक है। और टाइम से आ जाए, बनवाऊ बाटे। हम थोड़ी बनाऊ, बताओ तिया, आज बनाई चली, सारी जिंदगी बनाई हम। अरे तू लेके अउबे देबे हमका, तबे तो हम बनाउब। झालर तो ना लगाई सकते का? हाँ, झालर लगा दे। ए मच्छर रुका। का बा हो? ये सो आज जीता है, दड़कत है गुरु की, वो दिखावत की गिनत की जाता है। अरे यार, हमार मेहरारू और देह बा, हम समझता सामान मंगाए बा। अच्छा, कहो का लावे जात हो इसे? अरे जात है यार, दीपावली के सर सामान लावे पूरा, जानता है कि ना, झालर ओलर, मिठाई उठाई, ये सब लाउब, और का लाउब? हम तो कहता ही, हाँ। ये सब बाद में करे, पहले एक काम करा। का? आज तोहार दिन सही है और तोहार लहता हुआ है। हम तो कहते आओ चला एक राउंड और खेला जाए, एक डबल कइ ले, कुछ हमो खर्चा बर्चा दे दे, कुछ आप पार्टी सार्टी हो जाए। देखा भा, मसाला जिन मारा, अब हम जाते ही सामान लावे, हमका सामान लावे दे, जानता है कि ना, दिन चलता है, चले फिर कबो चले दिन, समझता है? नहीं रुकबे यार। का? यार समझा करा कोनो बात, जानता है? भाई साहब जौन मटोले है ना, हाँ। अरे 50,000 जीत गया है। 50,000? और का? उहे हम सोचत रहे यार, तोहरे लगा जाते रहे, हम सोचे कि जौन आटे आज फलाने के दिन सही चलता है, चली जौन आटे का बता लग जाए यार, हमारा 500 जीता है, हम तो कहते चला यार, वसूल कर लेवा जाए लगाई के। भाई जा इतना बा नहीं, पूरा एक दाम लगाओ। चाहे एक दाम लगाओ, चाहे 10 दाम लगाओ, सीना मतलब है बस ओका हरावे के है बस। चला चली। पता ना सार कौन ट्रिक आजमावत है, जीत जाता है, कि ओका पिछाड़ी ना पावत है। कहाँ गओ? सुनती है? का बा? हाँ ना, ला डायरी ले जा रखा। समनवा? सामान ना लाए। काहे का? अरे पैसे ना रहन तो काहे के लाई फिर? का होई के पैसो जौन दे रहे? असल में जौन जीता रहे है और जौन तू दी रहू पैसवा, दोनों मिला के सोचे एक बाजी मार दी आज, ओकर डबल हो जाए। और जौन डबल हो जाए ओके कुछ पार्टी कर ले, बाकी सामान लाए ले। बाजी तो लगा दीन, एक पत्ती से मात्र मिस्टेक हो गया, बस जान ला हार गई। जब हम तोका रोके रहे जुआ खेले ना जाए, एक बार तो मर के घरे आ, एक बार का जरूरत तोका जुआ खेले जाए के है? तब अनवत खेल के आ रहे, कहू बहुत बढ़िया बात है, जहाँ से पैसा लाओ, लावत तो वहाँ। हाँ, तो एक दान छूट दे दिन का, बार बार तोका छूटे दिन जाए? घरे के धन पूरा एकदम गंवाए देहा। कहाँ गंवा दिन? बिहान जाब खेले, फिर जीत जाब। तो आज का होए है? अरे का होए का, कुछ ना है। तहाँ ज्यादा दिमाग खराब बाटा है। अरे हे बाबू, काहे मारत क्या है? ये तो तहार निकवा कल्लुआ, दुलरुआ पति है। तू तो ना बोल, निकल ले यहाँ से, बता देते साले, तू झकता ही रहा था कतौ न कतौ से। अरे चिल्लाहट होत यार, पड़ोसी सुने ना का यार, ऐसे बात करता है। वो त्योहार के दिन मारे यार किचकिच के यार। हाँ तो जा ना, तो मूड़ पिराता तो अपने घरे जा, का करे हियाँ आए बाटे। अच्छा, हम देख ले, मेहरारू खाते मार खाता त्योहार के दिन। तू ज्यादा ना बोला, चुप मार के निकल जा, ठीक बा? एके मतलब तू रोज मार खाता, हम समझ गए। अरे तब भाई मार और दे, फालतू यहाँ मार मूड ना खराब कर, बता देते। अच्छा, बतिया का किधर मारत हैं? अरे यार, आज जुगना में हार गए यार, पैसा और दे रही, हम कहे मिला के मार दी बाजी, लेकिन वो लहा ना, एक पत्ती से मिस्टेक हो गया। चुप मार के जा, चाहे जहाँ से पैसा लेके सामान लेके आओ, बस हम कुछ ना जाने। अरे का यहाँ पैसा पैदा होए, बता बैठी यार। तो का बने घरा में? कुछ बनबो करे कि ऐसे सब उपवासे रही हैं? आज त्योहार आता है। अरे आलू बैठा ले, वो खा लीजिए। अनाज तो आलू ही खोद के रखी हो, ओका बैठा ले। एक जुगाड़ और है हमारे पास। कौन? हम तो कहते ही करो, चला चोरी कर लीजिए। अमावस दिन अगर ना पकड़ा गए ना, तो एको दिन ना पकड़ा जाए। हम कहा थी तनी कोनो ढंग के काम बताओ तो, चोरी के काम बताओ तो वो पकड़ा जाए, चला जाए जेल। अबे तो ना कहो, जब जुआ खेल के आए ना, ओकर कहू अमावस जगावत हाँ जीता। तू निकला, तू बस यहाँ से जा, तू चल अंदर तो कम बताई। आज सोचे रहे साला आज के दिन लही जाए तो जो ना काम बन जाए, पर साला सब खराब हो गया। रे, का बाबू? ओका कल्लुआ हेरत आ, कहता अबे मारो जाबो, मेहरारू हाथे मार खाए बा ना। कबे केथक मेहरारू खाए मार खाए, वो ससुरो जो ना तैयार त्योहार एक दिन मार खाए के रहा ना। तो ढक ढको ना पता है? हमका ना पता यार, हम उनके साथे रहबे ना करी। नहीं, हमका जैसे पता ना, ना बताए अपने मेहरारू से। का बताएन, हाँ? कहे तो वो नहीं जानता, हमका लिया के जानता जुआ खेले। कहो ऐसन बता दिए हैं? हाँ, उसके मेहरारू मारे बा उनका, तू मार खाबे पक्का है। अरे यार, का बताई, त्योहार एक दिन टेंशन है, टेंशन मिलत ही है। खाते भाई। हाँ। आज तुम जानता जीता है खूब, खाते 2-4 हजार उधार दे देते यार। अरे लड़के आए बात तो यहाँ जलेब नामा छिड़के, जीता है। साले 500 रुपये ले रहे हैं, मेहरारू दे रही, सामान लावे भी ना, वह हार गया है। अब सोचत है कैसे घरे जाए। साहब ने हमका मारा तू त्योहार के दिन। अरे तू ऐसे बातें करता है कि 500 उधार दे दे, वही में कर्जा मांगे चला आया। उहे आज के दिन तोके कर्जा दे दी, चली साल के 12 महीने कर्जे मांगत रहा। अरे तो यार हम मांगत रहा, तू थोड़ी मांगत रहा बे। अरे तो हम ही तो मांगत रहा बे। बता, बता। हाँ, अरे यार, जैसे आज दिवाली के दिन है ना, तो एमा उधार पैसा बांटे के चाही, जोने हमेशा बांटत रहा, पैसे पैसे तोरे पास रहा। हाँ, चली हम तोहका सबका बांट दी जो ना, अपनो चली घंटा बजावत ही। हमरे लगे पैसा ना आवे, हम पैसा वैसा ना दे पाउब, बता देते। तो अब कैसे मने दिवाली यार? का कैसे मने, हम चलते देखत है, बाबू लाए रही है का शीशी, उनसे देखा पैक लाइट कोने मार दे, बढ़िया दिवाली मनाउब, का करब? अरे यार, हमें बाबू ना पीते, ये मुन्हे कैसे मार दे। अरे चला जाए, तोहका का ठेका जो ना केहू के यार, यार कह करे, भैया, भैया कह दू घूंट मार के चला यार। हाँ, उधार देते ना, चलिए हम भीख मांगी आए त्योहार एक दिन। हाँ, ये सही है बे, भिखिया मांग जो ना, तब अगर आज मिल जाए ना, साल के 12 महीने तोहका मिलत रहे। मनई ऐसे कहत है। दिमाग खराब है तो का? हमारा दिमाग ना खराब, हमारा दिमाग सही बा एकदम। ठीक है। कहत ही? हाँ। तू साथ देता ना तो आज तो कमवा थी। अब जुआ खेले के पैसा ना बा, हम ना जाबे करब, बता दे। जुआ ना बे। तब? ओमा न रिस्क है, न हार जीते का। अबे ऐसा कौन काम है, न रिस्क है, न हार जीत है? जौन, पहले सुने। हाँ। जौन उनके समझी में घरा बा। हाँ, तब का करबे? उनके घर साफ सफाई करे का? साले दिवाली तो जान ले आज है ये, अब का साफ सफाई करबे? अरे, एकवा साफ सफाई कर दिन जाए ना। कौन एकवा? उनके मेड़ो? अरे, उनके दुअरवा धान पीट के रखे हैं 10 बोरा। No, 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 no. बतिया सही कहत है बे। वो सब दिवाली मनावत रही, हम तो दिवाला निकाल दे हुए। सही बात है, आज रात के चले हो, पियऊ जुगाड़ हो जाए, मेहरारू सामान ही लाई दे, हमहू खुश, मेहरारू। मेहरारू सब ज्यादा टिटिमुआ बा, ना कि सब कमवे न करे को। हाँ यार, हमार तो है यार, जौन 10 साल पुराना पैंट बुशर्ट रहे, उहे पहन के चलाए ले। पर उन्हन का जौन आटे ना, कि बिना नया साड़ी का कुछ गहना गिठी ले उन्हन के बितवे ना करत। वह कहीं पूजा करे का है? आज हाँ। लक्ष्मी जी की पूजा करे का है? ये मन से पूजी न पवेंगे, चली यहाँ पूजा। चला फिर शाम को मिलते हैं। हाँ, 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 8 बजे मिला भाई। मेलवा न चलबे? अब मेला जाए के समय नहीं ना, मेला होला तब नीक लगे जब जेबी में पैसा रहा यार। ठीक है। हम जानते हैं। अब फोन करे, हम आऊ पाए। चलो ठीक है।